भैया, कवन बिरादर हवी? ई? हाँ। ई पता हो, जमाइन हो, समझी? अरे उतर, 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 हमरे से। अगे सुने बेटा, वो तार बियाह कइ के लाई। हाँ बहिनी, बियाह कइ लेहेस। अब देखे, ये रान पड़ोसी ये ताना मारिहैं। तार बेटा, वो बड़ा रोशन, नाम रोशन कइ देला गाँव में हो। हाँ बहिनी, नाम रोशन करे हमार बेटवा। भैया, अरे राम हो राम, यह देखा ला, यह देखा ला, कैसे सोवत हन, पता नहीं रात भर कहाँ एन रहेन, बतावा। हाँ, ए, ए निनका, हे रे। ये का गला फाड़े है ये, दई तो चिल्ला। ते कहाँ रतिये भर रहे, अबहीं सोवत है? हम? हाँ। हम गए रहे ऑर्केस्ट्रा देखे रतिया में। का रे ऑर्केस्ट्रा देखे गए रहे, पिए हुए त नाहीं रहे? थोड़ से सूंघ ले रहे। अरे नंदी गाड़ू, हमें एकदम इहे जन्मा बाटा भूजे बिदा, आए भूज भूज खा। ये चंपा भौजी। का भैया? यार मम्मी कहाँ गई? खेते गए हैं। वो चाहत रहा कुदार हमें जौनो की ना आलू खने के रहा। लेके गए नो नहीं आलू खने। वैसे तार नउवा का बा हो? हमार नउवा बिजुली हो। तार नाम बिजली हो? करंट तो ना मारेस? करंट लेके डोलत है, नाम हमार बिजुली हो। अरे हम सोचे सरवा जौन कि तार नाम बिजली हो, का पता करंट लेके टहरत हो तब। भाग जा फुकौनो, नहीं चढ़े लात दे। ये दिखाई तो बहुत दुआ हो। ई ममवा कब से गवा कुदार आने कि कुदार पैदा करे लागा है? बतावा, अबहीं तक कुदार लेके आए से ना आए। हे भगवान, का बताई, हम अपने बेटवा से एकदम उबिया जात है। कहाँ हमार अदमिया हमका भूजत रहा बुढ़वे, अब इहे भूजत बाटे। बतावा, कहे बड़ा होइ जाई, तनी समझदार होइ जाई। एकर बुद्धिया जैसे जैसे बढ़त बा, वैसे वैसे एकर बुद्धिया छोट होत जात बाटे। हमरे कुदार रहा इतना बढ़िया, हाँ, लेकिन का जानी कवन ममियवा लेके गए, उठाए के रख ले, मंगनी संगनी में देवत देवत कुदार अनापत होई गए। का जानी कवन धई लेहेस। अब अपने ही तो हम तो बुढ़वई सार है, मलिकाना बहुत देखावत है, दहिया रुकना थी खरीदे के रहा था ना, तो रुपये नाहीं जुड़त, अब बुढ़िया करेजा पिहे बा, इनके उनके घरे अब छुछुआ। हे राम, का बताई, ले चली आज कचौड़ी बनाई दे। का जानी कवन आवत नई नई दुलहिन ले, का जानी कवन ई समइया में बियाह कइलस खरवसवा में। चली देखी तनी का, हमहू देखी कवने पतोह बा। हमहू अब देखब, अगर नगद रही ना तो ऐसे हमहू लवंडी हेर के अपने बेटवा गर्मी तक बियाह कइ देब। सुनत हो? हाँ। हमरे देखा ने, कौनो चीज कमी ना हो। अच्छा। हमरे कुल बाटे कुल ने, लेकिन जौन हमार माई बाटे ने, हाँ। देखा कुछ बोलू उलू मत फालतू ने, जवन कहा सिर्फ सुन लो गुटुर गुटुर ने। अच्छा। हाँ, उहाँ चाहे जैसे रहो, लेकिन हमरे माई सामने एको जुबान तक मत खोलू। अच्छा, अच्छा। नहीं बुढ़िया बहुत कलाकार हमारा, चला। मतलब मुँह फेविक्विक लगाई ले। हाँ, ये चुपचाप चलो ठीक बा। चला, हाँ, ई देखत हऊ? ई हाँ। पूरा जवन लाग बा, लहसुन वसुन, ये जवन आलू लाग बा, ई कुल हमार बाटे, समझू? अच्छा, और अच्छा। जहाँ तक उ देखत हऊ, बड़का, बड़का घर है ना, उ देखा हाँ। हमरे हौ। हाँ? अच्छा। हाँ, और बस ये बाटे, देखा, बस ये कहत है, माई हमार आवे, तुरंत फटाक से गोड़ धइलू, हाँ? अरे हाँ, चलो ठीक बा, एकदम हाँ, सुत जाब गोड़वा पे। हाँ, गोड़ धइलू, ओकर बाद कहू कि बस जौन कहा है, चुप मार सुन लू बस, हाँ? चलो ठीक बा। चला बा। बतावा, का जानी कौने पतोह रही, आए देखे भी त दकनी कौने ओरी लुकाई गे, फट दिना से हम देख ना पाए। हट तेरे की, खन ले होई तब आऊ, भुर्री भुर्री आलू पड़ा बाटे। माई पा लगी। पा लगी अम्मा। खुश रहा बिटिया, के हऊ, कैसन लाल तू अथुआ, अथुआ पहिन ले आ, शेरवानी वाला टोपी लगाए है। आवत ही मंदिरिया में से बियाह कई के। बियाह कई के? पहले पतो देख कैसन, पहले देख तो हार्ड बा, हार्ड। हाँ, नगद त बा भैया, लेकिन कैसन तू ऐसे बियाह कैली? हम बारात ले चलित, नाचित, गाइत। कहो भैया, हाँ। तू कैसन ऐसे बियाह कैली? हाँ, आए बतावा, हम बारात ले चलित, निक के पतोह देखित, उतारित, नाचित, गाइत, नात हित कबीला बोलाइत आपन, आए। देख, तेरी कितना पैसा बा जौन खर्चा करबी झूठही, हैं? अरे चुप रहा, आई कौने के हौ, कैसे ताई के मिल गए, उठाए ले गए तो अब आई कहत रहे हम भाई बच्चा है, बियाह न करब, तोर बउओ कहाँ है, तब तक तोरे जवानी चढ़ गई, बियाह कैली, हाँ। तब बताइए तो ठीक बा ना? भैया ठीक त बा बेटवा, लेकिन कवन जात पात हौ ई? ई? हाँ। बहुत ऊंचा बिरादर हौ। अच्छा, ऊंचा बिरादर, तब तो नाम रोशन कइ दिहा भैया तू। तहूँ से। हाँ बेटवा, सही बात हौ। और? का रे भैया, कवन बिरादर हवी? ये? हाँ। ई पता हो, जमाइन हो, समझी? अरे उधर, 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 हमरे से। का जानी कौने के, एन्ने का औकात बा हमने के लगे बैठे बिदा, एन्ने के परछाई भी ना देख सकित हमने, समझे? नदी घड़ी तोके कौनो बिरादर ना मिले, इहे चमैनी कोहिनी से बियाह करे चला गए। पागल ही का रे ते। चुप रहो। तोके ना पता हो, जीसी लगबा? ओ जीसी जाए तेल लेवे, बियाह। मोदी जी का लाभ मोदी जाए तेल लेवे, मोदी। मोदिया काले है नदीगाड़ू, मोदिया तेली बाटे, उ कब जाने? अच्छा। तो आप बताओ, एक समान समझ रही ना। चुप, एक समान क्यों ना होई? चला, बताओ। तू बैठे, तू बैठे, बैठे। छुई दे कैसे, कैसे ते छुई देत है? हमरे घर में काहू ना रहे, बस निकल हमरे घर में से। हाँ, दिमाग सही बा कि नहीं? ई कोठरिया हम बनत नहीं ना, हम ई चमैनी के लेके रहे के ना बाटे, तहीं निकल जो, तहू चमार बन के रहो, लेकिन हमरे घरे में से निकल। अब ये करबी तै? हाँ, निकल, निकल। तहू हमरे खटिया पे मत बैठ, निकल, निकल। रहे ना अब हमरे घर में, बताई देत हई, हाँ। पागल है का जवन हो क्या? फिर आई बैठा था। का काकी, सुने बेटे, वो तार बियाह कइ के लाई हाँ बहिनी, बियाह कइ लेहेस। अब देखे, ये रान पड़ोसी ये ताना मारी हैं। तार बेटा, वो बड़ा रोशन, नाम रोशन कइ देला गाँव में हो। हाँ बहिनी, नाम रोशन करे हमार बेटवा। कइ देहेस त कइ देहेस, का करी, अब गलती कइ देहेस, बच्चा हउवे बहिनी। पतोहिया तो ऐसे तो सुंदर बाटे। रुकी रहे, बतावा। अरे बहिनी, चला जाए तो बैठा। हाँ, हाँ, आई गई बात में। खुश रहा, खुश रहा। हाँ, बैठा, जैसे इंसान है तो बहिनी, हाँ, बियाह कइ लेहे बाटे, या बेटवा, कवन दिक्कत हो बेटवा, निक त बा, हाँ। का रे काकी, काहे पतोहिया के धक्का मार दे रही निचवा? चुप रह ना है, तू हमरे साथे साथे चपाई जाबू त भीतर होइ जाबू। ओ जैसी लागू है बा। दुलहिन, कौनो दिक्कत नाई बा, हम तोहार बेड ओड कुल सजाई देत हई, ठीक बा? हाँ, हाँ। चल वही हमरे जौने में हमरा इथु मत आइल रहे ना पक्का चमेली के फूल, बेली फूल सजाई दे। हाँ, चल, चल दुलहिनिया चल। दहियरा के नाती हमार त किस्मत ही फोड़ देहेस। बतावा, एके और कौनो लवंडी नाई मिलेन। लेकिन वैसे काकी पतोहिया ठीक बा रे, निक बा, गोर रंगा। हाँ, चमड़िया निक बाटे, जाए द बहिनी, अब तोहार गोड़ दबाई, तोहार धोती कछारी। पता न गोड़ दबाई कि गला दबाई कि मुआई हम्मे। चला बहिनी, जा अपने घरे। हाँ।